अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या। अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या। जब बियाह नहीं करवाए घर वाले, गैरों से शिकायत क्या। दुनिया में सबसे बड़ा अगर दुश्मन केहू होई तो भैया लोग, हमार घरे वाले। अरे जब नौकरी न मिले जवानी में, तो कूद पड़ा परधानी में। हमार बड़के पप्पा उ पगलान है, हमका मटर रखावे पर खड़ा कइ दिहन, अपना चला गएन घूमे। कहाँ जाते ही प्रधानी के पर्चा लड़े, अब की बार आवत बा प्रधानी के चुनाव, प्रधानी लड़बई। बतावा, घरे बड़की माई से लड़ी नहीं पउते, प्रधानी लड़िहैं। भैया बहनी लोग, जौने मनई के घरे में खुद के इज्जत नाहीं होत, ओकर केहू नाहीं सुनत, उहै बहरे पंचायत करे दौड़ा जात है। जैसे हमार बड़के पप्पा बहरे पंचायत करहीं, बड़ी बड़ी डिंगा हरहीं। अरे कलुआ, हियाँ ते का करत है? पढ़े उढ़े जाबे कि ना जाबे? पढ़ोगे लिखोगे होगे खराब, खेलोगे कूदोगे बनोगे नवाब। दहिजरू के नाती, बस पढ़े चला जाए, नहीं ठीक होई ना। अब चल के पहिले नहाई ले, एक हफ्ता होई गा तोका नहाए। अरे मम्मी, एक पुड़िया नवरत्न का तेल ले आए थे, बस काम होइ जाए, नहाए के जरूरत ना है ठंडी में। आज चरउआ घाम करे बा, नहाई ले, नहीं तोर मैडम जी कहा थी कि नहाई के नहीं आवत पढ़े। हमरे समझ में नहीं आवत, मैडम जी हमका पढ़ावा थे कि हमका सूंघा थे। बकैची मत कर, चल के नहाई ले। अरे, अरे, छोड़, छोड़ दे मम्मी, चलत ही, चलत ही। चल, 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 दहिजरा के नाती नहीं, चल। अरे यार, आज लगत है मैडम जी नहीं, चला छुट्टी। नमस्ते मैडम जी। नमस्ते मैडम जी। मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सबसे पहले ये बताओ कि आज कौन कौन नहा के आया है? कल्लू, ये बता, कल तू क्यों नहीं आया था? मैडम जी, ये बताओ, कल जे जे आए रहन, ओका कलेक्टर बनाइ दिहो का? नहीं तो। फिर काहे ऐसे पूछत हया? जैसे सबके कलेक्टर बनाइ दिया ना, हम एक दिन नहीं आए तो पिछड़ गए, पूरा भारत के जीडीपी फेल होइ गई, हाँ, दुनिया आगे बढ़ गई। कल्लू, तू बहुत बकवास करता है। और ये बता, तू इतना लेट क्यों आता है स्कूल? मैडम जी, हमार इतनी चिंता मत करा करे, स्कूल के लड़कन गलत समझी। बदतमीज। कल्लू, चल ये बता, लाल किला कहाँ है? अरे मैडम जी, जहाँ रखे होबो वहीं होई, हम थोड़ी ना लेके घूमत है तोर किला उला। लाल किला, लाल किला पूछ रही हूँ, कहाँ है? मैडम जी, वो हमका नहीं पता लाल किला कहाँ बा। लाल तो छोड़ा, पीलो किला नहीं मालूम बा कहाँ बा। हाँ, करिया किला जरूर सुबेरे देखे रहे, रास्ता में आवत रहे, मोची ना चप्पले में ठोकत रहन। चाहे का, चप्पल टूटी हो का? तू कभी नहीं सुधरेगा। मैडम जी, सुधरे बरे बिगड़े जरूरी है, पहले हमका बिगाड़ा तो बढ़िया से। चल खड़ा हो जा बेंच के ऊपर। बताओ बच्चों, लाल किला कहाँ है? मैडम जी, हम कहा थी, इतना ऊंचाई पे खड़ा कराई दूं, तबो लाल किला नहीं दिखात बा। एक नंबर का बदतमीज होता जा रहा है कलुआ। मैडम जी, आप तो हमरे पीछे पड़ी रहते हैं हाथ धोए के। अच्छा, बैठ जा बेंच पे। मैडम जी, ये कल्लू हमको लाइन मार रहा है। क्यों रे कलुआ, क्या कर रहा है यहाँ पे? ए मैडम जी, झूठ बोलत बा, बोर्ड वह पार बाटे दिवाली में, हाँ, ओकर तार ओर चाही लाइन मारे बरे, हाँ, का हमरे हाथे में करंट बा, लाइन मार देबई? पता नहीं का का तो झूठे हमरे ऊपर आरोप लगावत बाटे। अच्छा, सब कुछ छोड़ो, आज हम तुम लोगों को लव के बारे में पढ़ाएंगे। अरे वाह मैडम जी, आप सब ई फेर में कब से पड़ गए? पढ़ावे, पढ़ावे मैडम जी, यही बहाने कुछ सीखे के मिली। लव जो थे, वो भगवान श्री राम के बड़े बेटे का नाम था और छोटे बेटे का नाम था कुश। मैडम जी, आप तो कह रही थी कि लव के बारे में पढ़ाएंगी, ये सब का है? हाँ, तो यही हम भी तो बोले थे ना कि लव के बारे में पढ़ाएंगे। अच्छा कल्लू, चल ये बता, ताजमहल किसने बनवाया था? ठेकेदार ने। अच्छा मैडम जी, ये ताजमहल कहाँ बीच में घुसाई दीन? आप तो लव के बारे में बतावत रहिन, लव के बारे में पढ़ावे को पढ़ावे, नहीं हम जात है। अरे कल्लू, वो मैं बुक लाना भूल गई हूँ। अरे तो फिर मूड काहे खराब कर दिए? लव के बारे में थोड़ा सा जानकारी दे के पढ़ावे के रहन तो पूरा पढ़े, एकदम बना बनाया मूड खराब कर दियो मैडम जी। और कल हम आए हैं ना आए, हमारा कोई भरोसा नहीं है, हमको बहुत काम रहता है, बहुत जिम्मेदारी है गांव देश की। हमको चिंता लगी रहे कि मैडम जी लव के बारे में कब पढ़ाएंगी, कब पढ़ाएंगी। कल्लू, दो का पहाड़ा सुना। मैडम जी, पूरा याद ना है, थोड़ा थोड़ा याद बा। जितना आता है उतना ही सुना, आज तेरी ही सुनूंगी। हमार सुने के बाद तो चला हमरे घरे, हम जवन बोली सब सुना। अरे ये स्कूल है पागल, घर ते नहीं है तेरा। फटाफट शुरू हो जा, दो का पहाड़ा सुना, खड़ा होके सुना ताकि सब सुने। ओके मैडम जी। हाँ तो मैडम जी, आप तैयार हैं दो के पहाड़ा सुने बरे? हमहू तैयार हैं। एक गांव में थे दो चोर, चोरी करते चारों ओर। 6 किलो पीते थे दूध, रोज खाते थे आठ अमरूद। 10 गांव में थे बदनाम, 12 थाने में था नाम। 14 थानेदार आए, 16 उन पर केस लगाए, 18 मील दिए धकेल, 20 साल की हो गई जेल। वाह बेटा वाह कल्लू, क्या पहाड़ा सुनाया तूने, दिल जीत लिया मेरा। मैडम जी, अपने बाबू का आपके घरे भेजी। क्यों, किस लिए? रिश्ता पक्का समझे करे बरे। बदतमीज, दिल जीत लिया इसका मतलब ये नहीं है कि रिश्ता भेजेगा। अरे मेरा दिल खुश कर दिया है, पढ़ाई में तू अच्छा पढ़ा है। मैडम जी, तनी सोच समझ के बोला करें, कंफ्यूज हो जाई थी। चल ठीक है कल्लू, बैठ जा अब तू। रामजीवन, खड़े हो जाओ। जी मैडम जी, बोलें। सत्य और असत्य में क्या फर्क है? मैडम जी, आप सोचते हैं कि मैं छोटा हूँ, ये असत्य है, और मैं बड़ा हो गया हूँ, यही सत्य है। सब के सब नालायक हैं। मैडम जी। हाँ हाँ, तुमको छोड़ के। मैडम जी, आप तो हमसे कौनो सवाले नहीं पूछत हैं। चलो, तुम एक सवाल का जवाब दो। हाँ, पूछे मैडम जी। अरेंज मैरिज और लव मैरिज में क्या फर्क है? मैडम जी, लव मैरिज में एक बार बिका हुआ माल वापस हो सकता है, लेकिन अरेंज मैरिज में बिक गए माल वापस नहीं होता है। नो गारंटी, नो वारंटी। बदतमीज, तेरे को तो मैं अच्छा समझती थी। ये बता, तेरे को ये सब कौन सिखा रहा है? मैडम जी, हमका तो कल्लू बताएन एकर माने। कल्लू के साथ में रहते रहते ना सब बर्बाद हो रहे हैं, और मैं पढ़ाऊंगी ही नहीं, अब जा रही हूँ मैं। लो, मैडम तो चली गई ना, अब के पढ़ाई? चलो झोला ले लो, चलो घरे। अब का करबे करबे, चला घरे। हो जब से चढ़ा भगोना, हो जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई गईले चूल्हे मा ना। का बा कल्लू बेटवा, तू तो पढ़ाई गए रहे? हाँ बड़के पप्पा, गवत रहे। काहे दोपहर में भाग गया? का करी बड़के पप्पा, स्कूले में केहू होई नहीं पढ़ावे बरे, एक ठे मैडम जी यहाँ ही बस। का भा, मैडम जी से झगड़ा कैली है का? झगड़ा होई तो का होई? ए, जहाँ जा तो झगड़ा कैले थे, सुधे कहूँ काम करत कौनो कि नहीं, न पढ़त लिखत, न कौनो धंधा बिजनेस करत है। अब हमें हमार कौन गलती है? मैडम जी अउते मान पूछिन कि कल्लू काहे इतना लेट आवत है? हम कहा मैडम जी हमार इतना फिक्र मत करा करा, नहीं लड़के गलत समझी। तो का भा? भवा का, मारिन दुई डंडा। आजकल स्कूल में पढ़ाई होबे नहीं करत है। 12 बजे से जैसे गया जी के भात फन गवा। अरे ओका मिड डे मील बोला थिन, बोला थिन मिड डे मिल्क। मिल्क माने दूध होता है, दूध कहूँ देखबे नहीं करते। अरे मिड डे मील बोला थे, मिड डे मिल्क नहीं। अच्छा अच्छा, हम सोचे मिड डे मिल्क, मिल्क माने दूध होते, तो मिड डे मील बोला थे। मील माने तो पत्थर होता है। एक बात बताई कल्लू, तोहका केहू मास्टर नहीं पढ़ाई सकते हैं दुनिया। तई मास्टर खुद बन जाते हैं तो का करें? अबे परसों ही एक मास्टर भाग गवा ना तोहसे छोड़ के। गलती हमार ना है, मास्टर लोगन के बा। जब हमरे सवाल का जवाब नहीं दे पाते तो हम का करी? तो ऐसे सवाल ही पूछा थे पुराने जमाने में कटबैठिया, आड़ी बाड़ी। अरे मास्टर मतलब कि हर सवाल के जवाब आवे चाही, तब मास्टर होए कि ऐसे मास्टरी थोड़ी चले। चल घरे, आओ चल बैठे पे चल घरे। नहीं ना जाबे, नहीं हमार मम्मी बड़ा मरही। हम चलते ही बगिया में ही रहबे, शाम के 4 बजे अउबे। वैसे बड़के पापा आजकल पढ़ाई लिखाई में कुछ बा नहीं, पढ़ा लिखा बस 15,000 20,000 के नौकरी मिला था बस। आ धंधा करा तो लाखों रुपया महीना कमाई सकत है, चाहे जितना कमाई सकत है। नौकरी बा गुलामी के जंजीर जैसा बा। सुबह 8 बजे जा, फिर शाम के 5 बजे आवा, चाहे प्राइवेट होए चाहे सरकारी होए, गुलामी जैसा फील होता है मनई के। पता नहीं कैसे नौकरी करत हैं। हम तो गुलामी न करबे, नौकरी सौकरी, धंधा बिजनेस करबे। तो धंधा नहीं कह सकते, दलाली कह सकत है बस। 420 जहाँ जाते हुए लोगन के चूना लगावत है। बड़के पप्पा, चूना लगावे वाला भी काम बहुत मेहनत का होत है, बहुत दिमागदार मनई के होत है ई सब। ई सब सबके बस के बात नहीं बाटे। ओका दिमागदार नहीं कहते, चूतिए कहते। अरे मनई के एक बार तो चूना लगा लेबा, दोबारा तो वो होशियार हो ही जाई। बकलोले आदमी के चूना लगावा जाता है, अब ओका जे रहत ना, वो दोबारा फिर फंसत है। अरे कलुआ दहिजरा के नाती, ते पढ़ाई गवा रहे, काहे स्कूलवा से भाग आए? बड़के पप्पा इनका बतावा। अरे अरे अरे, हम का बताई? ते बताओ। सुन, पढ़ाई को तो पढ़, नहीं तो जाके भट्ठा में काम कर, बहानाबाजी मत बतावा कर। अरे मम्मी, ये उम्र में अगर भट्ठा पे काम करे जाबे तो बाल मजदूरी में तो लोग जेल चला जाबे। वो हम लोग चला जाब ठीक बाटे, लेकिन तै सुधर तो जाबे। अरे मम्मी, हम अपने जीते जी तोहका लोग के कष्ट नहीं दे चाहे। सुन, पढ़ाई ना जाबे ना तो आज से भैंसी के गोबर पानी करा कर। ये तो कल्लू के बेइज्जती है, घोर बेइज्जती है। गोबर फेंकवाओ कल्लू से? कल्लू दादा है, गाँव के दादा। दहिजरू के नाती, पहले बाप बन जाए, फिर ओकरे बाद दादा पोता बने। अरे मम्मी, वो दादा पोता वाला नहीं, रंगदार। कुकुर देख लेत दहिजरू के नाती, घरे से नहीं निकलते, रंगदार बनी है। ये तो हमार बेइज्जती करती है मम्मी। हम जात है गोबर फेंके, ते घरे चल, हम आवत है, बताई थी तोका। बड़के पप्पा बताए काहे नाहीं मम्मी इधर गोबर फेंके आवत हिन, पकड़ाई गए ना। अरे हमहू कहाँ जानत रहे। चलत हई घरे, जौन होए देखा जाए। हो जब से चढ़ा भगोना, हो जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूले मा, पड़ाई गईले चूल्हे मा ना। हो 12 बजे जब मैडम आवे, साथ में शीशा कंघी लावे। घंटा घंटा में बार झरे स्कूले मा, पड़ाई गवा चूल्हे मा ना। कल्लुओ की जिंदगी झंड बा एकदम। ना पढ़ाई लिखाई में मन लागे, ना काम धंधा में मन लागे, खाली रंगदारी करे बस। अब रंगदारी करे बरे पैसा चाही, पहुँच चाही। हम केतना साथ एकर देई? चले भैया, हम अपन काम धाम करी, कलुआ के साथे रात हमहू बर्बाद होइ जाब।